जब से इस घर में आई हूँ, सब लोगों ने मुझे अम्मा बना के रख दिया है, हैं? बाई बना के रख दिया, जैसे मैं काम वाली लगती हूँ ना। मैं दहेज दे के आई हूँ, फिर भी मैं इतना घिस रही हूँ यहाँ पे, हैं? ये सब कुछ झिनकुआ करवा रहा है, दहिजरा के पूत। झिनकुआ के वजह से मैं गोबर गीजर पाथ रही हूँ। छी, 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 छी। अरे, मैं मायके में एक गिलास नहीं धुली थी, यहाँ पे खेत में मुझे जाना पड़ रहा है, बर्तन धुलना पड़ रहा है, खाना बनाना पड़ रहा है, गोबर पाथना पड़ रहा है, भैंस के पास जाना पड़ रहा है। ये सारा काम की वजह झिनकुआ, झिनकुआ है। इसकी माँ की ऐसी तैसी करूँ। झिनकुआ, झिनकुआ कहता था पहले, जब मुझे देखने गया था, मुझे पहली बार देखा था, "डार्लिंग, मैं तुम्हें शॉपिंग कराऊंगा, डार्लिंग, मैं तुम्हें डिनर कराऊंगा, डार्लिंग, मैं तुम्हें मॉल में ले जाऊंगा, तुम्हें किसी चीज़ की जो कमी नहीं रखने दूंगा, मैं तुम्हें अपने साथ लेके जाऊंगा, घर पे नहीं छोड़ूंगा, कोई काम नहीं कराऊंगा।" हाँ, अपना चल दिया है झिनकुआ, दहिजरा के पूत, और मुझे यहाँ मरने के लिए छोड़ दिया है, मरने के लिए छोड़ दिया है। लगता है मेरा यही सपना था ना कि शादी के बाद मैं गोबर पाथूंगी, खाना बनाऊंगी और सास की गाली सुनूंगी। हैं, ये जो मेरी सासू माँ है महतर्रा, उनकी महतर्रा झिनकुआ की, वो भी कम नहीं है, हैं? बूढ़ पुरनिया का काम होता है गोबर गीजर पाथना, बहुओं का काम नहीं है। आने दो, आने दो उनका महतर्रा को, आज मैं उनकी बोलती ना बंद करा दूँ ना तो कहेंगी कैसी पतोह है। हाँ, मेरे मम्मी पापा देखने आए घर को, खेत को, ना खेत है ना घर है काम लायक है। पता नहीं किसका दो मंजिला घर दिखा दिए, पता नहीं किसका 12 बीघा खेत, और खेत में लहसुन गाड़े जगह नहीं है। हैं? धोखेधड़ी से शादी किया है मेरे से। हाँ, धोखेधड़ी से। झिनकुआ, जो झिनकुआ नहीं बताया मेरे को, हैं? झिनकुआ। मेरे तो नसीब, मेरा तो करम ही फूट गया, मेरा नसीब फूट गया इस घर में शादी करके, हैं? मैं वहाँ मैं शहर में थी, छोटे छोटे कपड़े पहनती थी, घूमती थी, टहरती थी, जो मन में आता था खाती थी, हैं? हमेशा घूमने जाती थी। लेकिन यहाँ चौराहे पे नहीं गोलगप्पा, टिकिया, चाउमीन खाने जाने देते हैं, हैं? ये जो इनकी झिनकुआ की महतर्रा है, हैं? आज उनकी तो हम भद्रा उतार लेंगे। हाँ, बहुत बौरा गई है जब से मैं आई हूँ ना, एक काम नहीं करती है, सारा काम मुझसे करवाती है इनकी महतर्रा। कहते थे मेरा खाना चूल्हे पे नहीं बनता है, गैस सिलेंडर पे खाना बनता है। और दहिजर के पुतऊ घरा एक्का दिन गैस सिलेंडर के आँखिए नहीं देखन है, वह चूल्हा लक्कड़ है, चूल्हा लक्कड़ पर हम फूकत फूकत एकदम होरहा होइ गई। हाँ, एकदम काली कलीटी होइ गई हूँ मैं। वहाँ पे थी कितनी गोरी चिट्टी थी, कितनी हेल्थी थी, यहाँ पे आके मैं एकदम लकड़ी की तरह सुखा गई हूँ। ना खाने का सुख है, ना पहनने का सुख है, ना कहीं रह जाने का सुख है, मुझे किसी चीज़ का सुख नहीं है। जब से इसके घर में आई हूँ, मेरा तो नसीब ही फट गया है। झिनकुआ तो मैं शाम को फोन करके बताऊंगी, हैं, उनको तो ऐसे हड़काऊंगी कि आज बैठी हैं, सवेरे घरे आ जइहैं, दहिजर का पूत आए। और हमार लइका ना जइहैं ना, तो भरे भरे सभा में पंचायत करवाए, दहिजर पूत के हम ऐसे ऐसे धोखेधड़ी शादी हमार करे हैं, हाँ, धोखेधड़ी से दादा। आ हाँ, महतर्रा तू हो करते है, जैसे आए तैसे तुम्हें छप्पन भोग लगाई। तेरे पतोहिया खाना वाना बनाए है, चल दे तो। ए सासू अम्मा, ज्यादा हमसे ऐठू भरना, हाँ, और खाना पीना हम नाई बनाए, ठीक है, मने हो देखा, हाँ, हम गोबरा पाथे खाना बनाए, भात हमार गिन्हात बाटा, यहाँ हम गंदगी फैलाऊंगी? मैं गंदगी वंदगी नहीं फैलाती हूँ, ठीक है, मैं सफाई घर की बेटी हूँ, हाँ, तुम्हारी तरह गंदगी की तरह नहीं मैं रहती हूँ, ठीक है, सफाई करती हूँ, सफाई, तुम्हारे जैसे नहीं हूँ, खेत में आओ, हाथ ना धुलो, वैसे खा लो दो चार थरिया। हाँ? हाय रे बप्पा, हाय रे हमारे दादा। अरे ये मोरी मैया हो, हम सोचन हमार पतोह आई, हम्मे सुख दी दादा, हम्मे परस के खियाई, बड़ा बड़ा सपना देखे रहन, लेकिन हम नाई जानी दादा, तू मेरा करम करबू हमारे साथ है। हाँ, मने गाँव भर के पतोह है, अपने सास के खटिया बैठा खियावत हैं, हमार पतोह है जवन मुँह पट्ठा जवाब देता है दादा रे दादा। हाँ, अबहिन जवान है, कौनो बात नाई है, बुढ़ौती में ऐसे करबू तब तो हमार बसर होइ चुका। सपना मत देखना मम्मी जी, हाँ, कि बुढ़ौती में हम तुम्हारे काम आएंगे, ठीक है? हाँ, हाँ, सब कुछ देख रही हूँ ना, तो रहन सहन कैसा है, ना घर है, ना खेत है, खाली गोबर, भैंस राख राख कर गोबर पथा रही हो, खाना बनवा रही हो, और जो 2 बीघा खेत है उसी में घिसा रही हो मुझे। हाँ, मैं कि तो घिसूंगी कि तो तुमको घिसूंगी। हम सेवा ओवा करे के उम्मीद ना रखियो। बताए दिया था हम सेवा वा नाई करब। हाँ, आज संझा के तोहरे बेटवा के लगे फोन कइके हम चली जात है संगरी। ठीक है, हम यहाँ नाई रह पाइब, मैं दिल्ली शहर में पली बड़ी लड़की हूँ, रहने वाली हूँ, मैं गांव देहात का काम नहीं कर पाऊंगी, ठीक है, मैं यहाँ पे नहीं रह पाऊंगी। ए हे हे, ज्यादा मॉडल बने कोशिश ना करू, हाँ, ठीक है, कहूँ ना जाए जा दिल्ली बम्बई कलकत्ता, हाँ। यहाँ करत तोहरे हाथो गोड़ो जर जात बाटे। अरे दिल्ली सहरिया में से थोड़ी ना खात रहू, हाँ, चौका बर्तन करत रहू तब खात रहू, ठीक है। हे मम्मी जी, हे ज्यादा मत बोलो, ठीक है। अरे मैं वहाँ दिल्ली में चौका बर्तन नहीं करती थी, ठीक है। हाँ, मैं वहाँ कोचिंग पढ़ाती थी, कोचिंग, ठीक है। हाँ, स्कूल में टीचर थी, टीचर। यहाँ आके हम अब काम वाली बाई बन गई हूँ, ठीक है। हाँ, मजदूरी की तरह काम कर रही हूँ, ठीक है। वहाँ मैं अच्छा खासा पैसे भी कमाती थी, मेरा सेहत भी अच्छा था, लेकिन जब से तुम्हारे घर में आए तब से हमारे जिंदगी का नरक नरक बन के रह गया है। सपना सपना ना देखू कब्बो दिल्ली बम्बई जाके है, ठीक है। हम जाए वाए नाई देब, हाँ। आज हिनको दहिजरे के पूत लाई गए, तब वनहु कोनहु हम ठौरी कइ देब, मार बन के बारह मंड छितरा जाए दहिजरे का पूत। मने शादी बियाह का करे करता है, घर दुआर से है जे हमार सेवा पानी करे आए। मम्मी जी, मैं सेवा पानी नहीं करूंगी आपकी, ठीक है ना? तुम्हारा घर दुआर सहेजूंगी, हाँ। मैं अपना सेहत बनाऊंगी, सेहत, हाँ। शरीर रही तो कुछ भी रही, जानू मम्मी जी। हाँ, हमरे काम में नाई अबू अगर हमार शरीर नाई रही। वहाँ से आन कितनी हट्टी कट्टी रहन, जब से यहाँ आन काम करत करत एकदम लकड़ी सुखाए गए, ठीक है। अब हम जात है, खाना वाना नाई बनाए, बनाए खाए वाली हूँ, और हमहू खड़ते परस के ले आए, जाती कमरे में सोने। ओ हो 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 हो, हमरे माई के देखा, हाँ, हमरे दसरथ माई के देखा, आज तक हमार ये सास नाई कह रही है, जो हमार कहत ही माई, हैं? रह जा, रह जा, जा, आज अब्बा ही लागे फोन करे तो झिनकुआ के लागे, तोहार बौराहट हम छोड़ाए लिया। मम्मी जो झिनकुआ, झिनकुआ क्या बोलेगा दहिजर का पूत? वो तो अगर हमारे खिलाफ बोल देगा ना तो उसकी हम मोछ दाढ़ी उखाड़ के एक कर देंगे। हाँ, अभी क्या समझा है? हाय रे हमार बापा रे, हमार माइयन हो, तो हमरे बेटवा कैसे कहबे रे, ऐसे कहबे चश्मा हिया। रह जा, रह जा, तोरा माई के लगे फोन करी तो कहते का सिखाए है रे दलिद्दरिनिया अपने बिटियावा के, हाँ? का सिखाए है, ये कुछ सिखाए भेजे है? मम्मी जी अपने औकात में रहिए, ठीक है? हाँ, हमारे मम्मी के पास मत जाइए, अगर हिम्मत है ना तो हमसे लड़िए, मम्मी के पास क्यों जा रही हो?